लावा देखा बहिनी, भौजी हमार लादी पे कपड़ा धोए बैठी हैं, लावा हमहू धोवाई लेई, एक्को आखर हमका गोहरउबो नाई की, धोवाई लेई जल्दी होई जात। लाओ भौजी, हमहू कपड़वा धोवाई लेई, हाली होई जाए। अरे नाही दीदी, अब इहे रहि गे कि ससुरैती नंद से हम कपड़ा धोवाउब। तो का होई गे भौजी, बैठिन तो हई, धोवाई लेबे, तुहू के तंची फुर्सत मिल जाए। अरे नाही बहिनी, इतना हम ना फुर्सत हमका चाही कि हम जो माते चली नंदी से कपड़ा धोवाई, अपना बैठी रही। ए दीदी, जा तू अम्मा के लगे बैठा, अपन बोला बतला अपने भैया से, अपनी अम्मा से। हाँ, और जौन है, मन हुआ जाए गाँव टोला में घूमी आवा, काकी वाकी हियाँ तंची मिल भेटाए आवा। और कपड़ा उपड़ा धोए के रहा है तो बहिनी, हम तो वैसे है। अरे काहे रे भौजी, तो नने हमसे कमवा नाई करावत है? ये बहिनी, अपने किया तो वैसे तू पूरी जिंदगी टहलिए काटी रहा तू। एक तो घर का अकेल हऊ और दूसरे 4 दिन का नैहरे आवत हू, तो चली यहूँ तुमसे टहल कराई। नाही हमार बहिनी, तू एका कुल का ना करा, तुमका कुछ करे के जरूरत नाई ना। चाले, तब हम काव करी भौजी, खाली बैठे बैठे खाई? हाँ बहिनी, नंदी वंदी का इहे फर्ज हुए कि बैठे बैठे खाए और आपन टहरे घूमे। ई ना कि नैहरे जो मटे आई के टहल करावे भौजाई के साथे। और ससुरे में तो बहिनी वैसा करती रहा, तू का दूसर के करे जात है? 4 दिन का नैहरा तो चला महू बाजी बाजी मारा। तो हमार रोज का कारबार हुए दीदी, अब्बे देखा हमार आदत पड़ गवा, अब्बे देखा झट बैठन पट्ट धोए के कुल कपड़ा उपड़ा फैलाई दिए भाई हम। हाँ दीदी जा, जा अम्मा से बोला बतलाया अपन। अरे भौजी केतना बोली बतलाई, कहिए कलिए से तो हम बोलत बतलात हई, अब तो कुल बतिये ओराई गे। जा दीदी तू गजब बात कही करा तू, भला माई वाई से बतलाए में बतिये ओराई गे। हमरे सब तो अपने नैहरे जाई थे तो दीदी काबू कहत ही बतिये नाई खत्म हुअत, इतना बात, इतना बात, इतना बात आवत है कि रात बतलात पूरा दिन बीत जात है और रातिया में 12-2 बज जात है, मुला बात नाई खत्म हो आवत दीदी। जा भौजी तू गजब बात कही करत हो। अबे और का दीदी सही कहत है, जा अपन बोला बतला, ना मन हुआ तो जाए तू बोल लीजिए दीदी कोठरिया में है, एसी वसी लाग दे बढ़िया। अरे नहीं भौजी, अब 4 दिन का आया है तो चली अपन आदतियो खराब कर ली एसी ओसी में लड़ी के, फिर अपने घरे जाओ तो वहाँ बिना एसी का उहाइयो ना लागे। तो यह ले हम एसी ओसी में ना बल्लब तोहरे सबके। अरे दीदी आदत ना खराब हुए, तुमका तोरे घर एसी नहीं ना का? ना हुए दीदी, तू टेंशन ना ला, हम तोहरे भैया से कही के अब की तोहरे घरे हम एसी पठवाए देबे दीदी। हाँ, लाग जाए तोहरो कोठरी में एसी। ना ठंडी ठंडी हवा खाऊ और सोऊ आराम से। अरे नहीं रे भौजी, एसी एसी ना भेजवाओ भैया से। हाँ, भैया के देखा था इतना खर्चा बा, कवन जरूरत बा एसी ओसी के? हमरे पंखा उंखा बा दी भौजी, काम चली जात है। और 2-3 महीना के बाद ही रहत है, ओकरे बाद तो बरिसिया आई जात है। नाही, नाही बिट्टी, अब की हम तोरे किया एसी भेजवाई के छोड़ब, चाहे जवन होई जाए, चाहे ओकरे ताई हमका जवन करे के पड़े, मुला अब की हमरे दीदी किया एसी लाग के रहे। बतावा ले, हमरे सब एसी में सोई, हमार इकलौती नंद होई के बेचारो बिना एसी का सोवे। कहाँ गई बड़की भौजी, मझिलकी भौजी? नहीं, घर में हइये दीदी, जा दिया था, वहीं कुछ रुकना करती वरती ना हुए। अब नहीं तब जाती है, जब धोए न देबू तब। ना कहा तू पनिया हम चलाई दे तो हाली होई जात। अरे नाही दीदी, हम चटपट अपन चलाई के भर के धोए धाई ले आई थे कि 4 दिन हो तो कई देबू हमार आदत खराब होई जाए। हमका पूरी जिंदगी तो अकेले करे के बा। पहली हमार आदत ना खराब करा। और वैसे हम तोरे सबसे काम वाम ना कराओ दीदी। चला ठीक है बहिनी, फिर जात है। दीदी जा, कुछ खाए पिए के मन करे तो बताऊ हमसे। हाँ, हाँ बहिनी बताऊ। देखत हियउ बहिनी, अब आइन भौजी के लगे कि चली कपड़ा उपड़ा धोवाई दी, देखेन धोवत है बहिनी एक लादी लइके। अब भौजी हमरे कपड़े न धोवे दइहे। अब चलिए कहीं भौजी के लगे देखी काव करती हैं। हो सैया खेलई सड़क पर गेनवा, हमसे करई बहनवा ना। सैया खेलई सड़क पर गेनवा, हमसे करई बहनवा ना। बतावा बहिनी, कवन बेजहा के हन? 4 दिन का बहिन बिटिया आवे, तो चले बहिनी नैहर में टहल करे। दूसरे में करत करत वैसे मनई उबियाई जात है। जैसे बहिनी हम अपना करी थे, वैसे बहिनी हम सबका जानी थे। हमहू करत करत उबियाई जाई थे बहिनी टहलिया। मुला बहिनी नैहरे जाई थे तो एक स्त्री ने नाई टारी थे, हम काहे झूठ बोली? हमार भौजइयो बहिनी नाई टारे देती हमका। बैठे बैठे बहिनी वही खटिया पे हमका चाह, पानी, नाश्ता, खाना, पीना, कुल बहिनी मिला करत है। बताओ, जब हम नैहरे में इतना सुख करी थे बहिनी, तो अपने नंदी के न देई हम सुख? अरे वाली कपड़ा धोआवे बहिनी, काहे धोआई हमन से कपड़ा? का हमार हाथ गोड़ कटि गया बाटे? ये सोनपरी, शायद बढ़िया ढेर ढेर दूध दुहू खूब गाढ़ गाढ़। हाँ, देखा हमार दीदी आ हैं, हमार बहिने आ हैं, जने उनके सबका कमी न हुए पावे, दूधे के, दहिए के, माठा के। हाँ, दूधे में कमी न किहू तंचा। और ले देखा हरियर हरियर घास ला है तोरी ताई काट के, और खूब जमी के खा, और खूब जमी के दूध दिहू ढेर ढेर। हाँ, जौने हमार कुल भइने मोटाए मोटाए जाए मामा खिया से, और दीदी हमार खूब मोटाए जाए दूध दही माठा खाए खाए। अरे भौजी, ई का करत है? भैंसिया से बतलात है? अरे दीदी, जनतिउ ना, ये हमरे सोनपरी हुए, इनसे रोज संझा सुबेरे दोपहरे हम बतलाइत है। और जौने दिन ना बतलाई न दीदी, वही दिन रिसिही पड़ जात ही। और दूध ऊध न देइहैं वही दिन। और जान ला मजाल नाहीं न कि उनके लगे चला आवे। इतना इनके रिस लागत है। पूरा रे भौजी। हाँ बिट्टी, तो यही के मारा बतलात है, इनसे कहत है कि शायद रिसी उसी ना पारू, और मान ला तंचू गलती होई जाए, तब ओका कौनो बेजाह ना मानू। शायद हमरे घरे हमार दीदी आ हैं, हमार बहने आ हैं, तो दूधे उधे में कमती ना किहू। जा भौजी, तू गजब है। हाँ बिट्टी फुरे, एका रिस तू देखे ना हऊ, बहुत रिसी परत है। अच्छा भौजी, उहे भैंसिया हुए, जौन पिछली सैया तोहर भैया रखिए के बन्हैया दिहे रहे हैं? हाँ दीदी, तोहरे तो याद बा, इहे भैया हमार राखी के बन्हाई दिहे रहे हैं। वह तो बहिनी बहुत कुछ देत रहे हैं, मुला हम कहे, "नाहीं भैया, हमका कुछ नाहीं चाही, खाली ये हमका एक ठी भैंस दई दिया।" और बहिनी, भैंसिया बहुत दुधारी बा और जान ला कि बहुत घियारो बाटे। ये बिट्टी, तुमका घिउ चाही ना तो बताई दियो, हम बहुत घिउ, जान ला कि 50-50 किलो घिउ ले बटोर ले है बिट्टी। हाँ, तुहू का दई देबो, एमे से 4, 6, 10 किलो लेहे जाओ, गवैया खइहैं और लड़के बच्चा खइहैं, तुहू खायो और पूजा पाठ का होई जाए। हाँ, हाँ, भौजी धई दियो, हमरे जानती हो, ज्यादा दुधवे उधवे नाहीं देती गइया भैंसिया, एक तो जौन देबो करती, वो बेच बिकिन उठत है और घिउ से बटोरही नाहीं पावत। अरे दीदी, तू टेंशन ना ला, जब तक तहार भौजी है, तुमका घिए उए का कमी न हुए पाए। हम बहुत घिउ रखे बिट्टी, तुमका हम पहुँचावा करब। ठीक बा रे भौजी, हम जाए लागा तो दे दे हमका। हाँ बिट्टी, आजे चलते हम धई देब, खर होई जाए और हम तोरे ताई डब्बा में धई दिए निसार के ले जाए की ताई। हाँ, अपन नंदोई उंदोई सब खइहैं। देखियो बहिनी, हमार भौजी हमका केतना मोहाती, बतावा ले, कहत यही 10 किलो घिउ दई देब, जाऊ खाऊ। बहिनी, बखान नाय करे के चाही, हमार तीनों भौजी बहुत निकी हैं बहिनी। अल्लाह से तो भौजाई बहिनी बहुत भाग्य नसीब से मिला थी। केतनी बहिनी खुश नसीब है, केतनी निक निक भौजाई मिली है हमका, जौन की आपन बहिनी करेजा काढ़ के दे दिया, एकदम कही देई त। ये दीदी, जा तू आपन वल्ला बैठ अपने अम्मा अम्मा के लगे। लाओ हम तब तक गोबर ओबर फेंकी के तब आवत है सरिया ओरिया काटी के। ए भौजी, ई गोबरा तो भरा बाटे तसलवा में है। लावा हम ही फेंकी आई। कहाँ फेंकी जात है? अरे नाही हो दीदी, ई का कहत हो? ये बाकी रही गे कि बड़ बड़कवा नंद से हम गोबर ओबर फेंकाउब? आई दीदी, अखैया में तोहरे भाई हैं, भतीज हैं, हाँ, भौजाइन हैं, तब भला तू गोबर फेंकबू? अरे का होई गे रे भौजी, अपने हियाँ तो फेंकबे, कहीं से कौन हम खियाई जाबे? अरे तो का होई गे बहिनी, उ तहार घर दुआर हुए, आपन फेंकत हियउ, बहावत हियउ, हुआँ हमरे सब थोड़ी का हई, और हियाँ हमरे सब हई बहिनी। हियाँ बहिनी हमरे सबके जिए तब तुमका हम गोबर ओबर ना फेंकई दियबे। आ हऊ आपन जय दिन मन कहे रहा और टहरा और घूमा और खा पिया ऐश करा दीदी। हियाँ कौनो टहरी करे के जरूरत नाई ने। बतावा भला, जेकरे दू दू तीन तीन ठी भौजाई, उ नैहरे में चली के टहली करे। हाँ भौजी, तोहरा सब गजब करे हऊ। अब छोटकी भौजी के लगे गए रहे ने, तो उन्हों नाई कुछ करे दिही। अब तोहरे लगे आई, तुहू नाई कुछ करे देती हऊ। इसे तुमका करे देई बहिनी, बतावा। ये घरे में सबसे जेठ बड़ी तुहिन हऊ बिट्टी। अब बतावा ले, तुमसे हम कह दी बहिनी हो ससुरैतिन होई के चला हमरे किया गोबर पानी करा तू। ये तो का होई गे भौजी? अरे तो बहिनी हो, इहे होई गे कि हम ना करे दिया तू का एक कौतरी। नैहरे मनई आवत है आपन आराम करे की ताई, टहरे घूमे की ताई, गाँव देश देखे की ताई, ई नाई टहल करे के ताई। भौजी तोहरे सब तो हमका एकदम से जूजू बनाई देती हऊ। अरे भौजी, हम सोच के आ रहे हैं, चलते ही अपन 2-3 महीना नैहरे में रहबे, तो हियाँ तोहरे सब हमका टहलिए न करे दिए। कैसे करबे? ये बहिनी, अपने किहाँ जाबू ना, तो अपने आपे कुल कमवा तोहरे आवे लागे, छूटे उटे ना कुछु। 3 महीना ना, हम तो कहत हई बच्ची, 4-6 महीना रहा। अरे नाही भौजी, 2-3 महीना रहि जाई, 4-6 महीना कहाँ हमरे सबका फुर्सती बा। अच्छा चला बिट्टी, जेतना तुमका छुट्टी हुए ओतनै रहा। अरे दीदी, हियाँ का करे चली आऊ? कुछ काम रहा का दीदी? कुछ चाही वाही? अरे नाही रे भौजी, कुछ चाही ना। हम कहे लावा देखी भौजी हमरे काव करती हैं। अरे बहिनी, कुछ नाही करता, ये खाना बनावती है। ला भौजी, हमहू कुछ कराए वराए लेई, बनवाए लेई, पिसान सान सान देई, सब्जी वब्जी काटी देई, रोटी वोटी सेंक लेई, जा तंची तू आराम कइ ले। अरे नाही रे बहिनी, अब इहे रहि गए कि हम चली तुमसे खाना बनवाई, हम वल्ले वल्ले खाई। ना कटि के गिर जाए, हमार आग लागे जाए, बतावा ले। बाभन होई के खाना बनवाई, हम वल्ले वल्ले खाई। ना भौजी, ना वल्ले वल्ले खा, सब्जी वब्जी काटी देई, रोटी वोटी ना हुए, बेली वेली देई। ए दीदी, तू एक्को तिरी न टारा, एक्को तिरी टारे के जरूरत नाहीं ना तुमका। आपन खा और घूमा और टहरा। हाँ, ना हुए जा बाजार जा, तंची घूम टहरी आवा, अम्मा के साथे लइ लिया। अरे अब भौजी जब से आ है, इहे कुल तो करत है। हाँ, तो का होई गे दीदी, अब इतना दिन पे नैहरे आ हऊ, तो मने कि अब हियाँ चलबू तू चौका बर्तन खाना पीना करबू? मनई नैहरे का करे खातिर जात है कि टहरे घूमे ताई, तंची आराम करे ताई, ऐश मौज करे ताई। अरे भौजी बहुत ऐश मौज कइ रहन, लावा तंची टहलियो कराई लेई। अरे नाही हो हमार दीदी, टहली ना करावा, जा हमरे कोठरी में एसी ओसी लागी बाटे दीदी, जा आराम से वल्लर अब गदहन का लइ जा। और कुछ खाए वाए के मन कहे तो बताई दे दीदी, हम बनाई देई। देखा हम कुल खाना वाना बनाई डारे हई, मटर पनीर बनाए हई, पालक पनीर बनाए हई, और देखा कटहर के सब्जी बनाए हई, पुलाव बनाए हई, कुल बनाए हई दीदी। अरे भौजी, तोरे सबका इहे बात ही हमका ना निक लागत। अब जेकरे लगे जात है कि हमका टहलिए नाय करे देती हैं। अब बहिनी, तीन तीन भौजाई के आछे तो नंद टहल करे, हमरे सबके जियब धिक्कार हुए। आए रे भौजी, और जेकरे तीन तीन भौजाई रहती ते टहली नाय करते? नहीं, जेकरे तीन तीन भौजाई रहती, तो भौजाई के धिक्कार हुए कि अपना बैठे बैठे खाए और नंदी से टहली करावे। अब बहिन बिटिया 4 दिन का खातिर नैहरे आवती तो आराम करे ताई कि चले उनके भितूरी संभाले। अब भौजाई ना दीदी, किरवा परे किरवा जे नंदिन से काम करई है। हाँ भौजी, तोरा सब जसी है। जा बिट्टी आराम करा, बताई दिया थई। हाँ, ना तो तोरे भैया के लगे अब्बे हम फोन करबे, आ तुका चार बात सुनौबो करी है। का भैया के लगे अब फोन करबू, सरी सरी बात ये ताई। का करी जब तू जिद्दी आई जाती हो, टहल करे ताई। जब कही देन बच्ची हो, दीदी हो, ना करा, हमें सब कई लिए, हमें सबका रोज का कारबार हुए। काम करे से ना हरास लागत बहिनी, हमें सबके आदत परि गबा। भैया तोहर वैसे कहे हैं कि हमरे दीदी से एक्को तिरिन तोहे सब न टरावत जाऊ, ना तो ठीक ना खाए। भैया हमारा लेकिन गजब है, बतावा ले भौजी लोगन का घुड़की धमकी दिखाए के धरत है। हाँ, कि बहिनी से टहल ना कराओ। अब बताओ बहिनी, बैठे बैठे हम बाढ़ब, कुछ काम ना करब तो? ए दीदी, का खड़े खड़े सोचत हो? ना हुए गदहरन के अलावा पखनवा परस देई और कैदा खाई ले दीदी, सब भुखान होई हैं। अरे भौजी, अबहीं सुबेरवा तो नाश्ता पानी देहे रहू है, इतनी जल्दी थोड़ी कोनो भुखाई जाई हैं। ये तो का होई के दीदी, सबेरे नाश्ता पानी किए रहे हैं, लड़किया हुए, गदहरा हुए, खेलत कूदत रहत है अपन पूरा दिन, तब भुखाई जात है दीदी। अरे भौजी, जब उन्हने के भूख लागे तो खुदा आई हैं। हाँ, जब आई हैं तो हम परस के दई दियबे। ए दीदी, ए देखा तुका कछरिया दूधवा बहुत निक लागत है ना? हाँ दीदी, लाई जा। एक कछरी देखा दोई टाइम दूध धिकाई दे है, बढ़िया लाल लाल सुन सुन। लाई जा दीदी, धई ला अपने कोठरी में और पी लिहू आपन। और गदहरा न पियाई दिहू। अरे भौजी, हम ही कुल पी लिया बे, एक भदेला दूध बा। अरे दीदी, कहाँ ज्यादा बा, हमरे सब तो दू दू भदेला पी जाई थे। का कहत है भौजी, दू दू भदेला? तब और का दीदी, अरे आपन भैंसिया 50 लीटर यही जुनिया दूध दियत है और 50 लीटर सुबहिया दियत है। पूरा रे भौजी, तब और का दीदी, तब तो कहत है दीदी लइया पी डारू। और चिनिया के डब्बा धई दे है तोहरे कोठरिया में है। हाँ दीदी, एक मारा तोहरे आवे से पहले तार कोठरी उठरी सफाई हमरे सब पेटंट कइ दिए रहन है। हाँ कि दीदी आई है तो अपने कोठरी में रही है। का भौजी, अब जब मनई का शादी बियाह होई गए तो केस कोठरी, केस कोठरा? काहे बहिनी, अब बाल बिटियन का शादी बियाह होई गए तो उनके कोनो हिस्सा बखरा ना रहत नैहरे में, उनके कोठरी कोठरा ना चाही? बतावा, गेद गदहरा लइके आपन आई है तो भाई कहाँ रही है, केकरे कोठरी में है? जो हमरे सबका एक एक कोठरी बा तो बिटियो बहन के एक एक कोठरी चाही। अब की हम लड़ी झगड़ के तोरे भैया से तोर कोठरी ठीक कराएन है। हाँ, हम कल प्लास्टर करा देबे दीदी कोठरी। जा भौजी, अन्ना बहिनी कुल करे लागी, वो कहाँ हम यहाँ साल 6 महीना रहे वाली है। ए बहिनी, चाहे साल 6 महीना रहा, चाहे 4 4 दिन रहा। कि बहिनी अइहैं, उनका कोठरी न रहे, तो अपन बहिनी हो, गदहरा है दुइ ठू, और मनई के देश के सर सामान रहत है, धोती कपड़ा रहत है, आएग बैग रहत है, कहाँ मनई धरे? ये लिए कोठरी तो जरूरी रहत है बहिन बिटिया ताई। अपने कोठरी में धर दे, ताला कुंजी लिहे रहा अपने साथे, मार दे ताला वाला, कौनो टेंशन नाई ना। का भौजी? दीदी, दूधवा लिहे जा। हाँ भौजी, जब इतना कहा था तो लेहन जाई। बतावा बहिनी, हमार भौजाइन केतना नीक है, केतना हम इनके सबके बखान करी। साची कहूँ तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। साची कहूँ तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। साची कहूँ तोरे आवन से हमरे जिंदगी में आई बहार भौजी। जा बेटी।